गए। अबे, आइ गइले हम। ए भैया, रुक जा, भैया, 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 भैया। आइ गए अपने गाँव राजा। कौन है रे? आइ गए, धन्यवाद। तो आप नहीं जौन है, हमका जौन है, यहाँ तक छोड़े खातिर, तो आप सबके बहुत बहुत धन्यवाद। अरे आइ गइले अपने हम गाँव ना हो, सुना धनिया हमार हो। ए भैया, चली हमार मेहररुआ हमका जौन रास्ता, हाँ, ठीक हमार, भैया, ठीक, हमार रास्ता देखत होई भैया। राम राम भैया, जौन है, राम राम, राम राम, राम राम भैया। चली भैया, हमार लड़का बच्चा इंतजार करत होइहैं भैया। अच्छा, ठीक भैया, ठीक भैया, ठीक भैया, जा, जा, जा। आइ गइले अपने हम गँउवा हो, सोना धनिया हमार हो। चली हमार मेहरारू हमार रास्ता देखत होई। कि रुको जरा। आइ गइले अपने हम गँउवा हो, सोना धनिया हमार हो। गजब कैल रानिया परदेसिया के संगवा, गजब कैल रानिया। यार, रस्तवा तो घरा के हमरे यही रहन है। हमका लागत है बहुत बदलाव हो गया, 5 साल घरे नहीं आए, बहुत बदलाव हो गया यार। हमका लागत है घरा यही है, इधरे से हम घरा मिली। यार, गाँव का रस्तवा हमरे जौन है, हमका लागत है। रुको जरा, सबर करो। 5 साल होइ गए जौन है परदेस कमात। आज जौन है ना, आज हमरो मेहरारू जौन है 5 साल बाद गाँव आए, हमरो मेहरारू आज कब जौन है याद रखी। आज देखते मार एकदम कोवा होइ जाई, गुलगुल होइ जाई कि हमरे राजा बम्बई कमाए के आए हैं। लेकिन भैया, बम्बई कमाए भाई, हमहीं जानित केतना बम्बई कमाने 5 साल, 50,000 रुपया बचावे में हमार 50 करम होइ गए वही साली जौन है। लेकिन मेहरारू आए, खुश तो करबे करब आज। देखते मार तो सबे के लड़का बच्चा खुश होइ जात है, जहाँ जेकर होए भैया जौन है। बहुत सामान लाए मेहरारू, सब ज्यादा मेहरारू खुश करे खातिर सब सामान लाए। का कि जान से चाही थी, लेकिन यार, ई गाँव घर के मनई देखात नहीं है जौन है। गाँव घर के मनई हमरे एको नजर नहीं आवत है दूर दूर तक। सब जौन है ठप ठप चला गए कमाए, हमका लागत है। ठप ठप चला गए जौन है, का करे, बड़ी बेरोजगारी के समस्या है जौन है। योगी मोदी जौन है आए गए सारे जौन है, न नौकरी नहीं देता है तो का करे गाँव के मनई जौन है, जाइए हैं। का जौन है बीवी बच्चा पाले का है तो जाबे करिए जौन है। लेकिन अगर मेहरारू के बात ना हो तो हमहू न जाइत कमाए। लेकिन का करी, मेहरारू के सुख पावे खातिर का मेहनत करे के पड़त है भैया, मेहनत करे के पड़त है भाई। हमरो मेहरारू रास्ता जोहत होई जौन है कि हमरे राजा आवत है, हमरे करेजा आवत है, हमार प्राण, हमार राजा आवत होइहैं। का करी, कितनी जल्दी हमहू घरे पहुँच जाई, लेकिन थक चुका ही, का बताई। 10 किलोमीटर पैदल आए जौन है रेलवे स्टेशन से जौन है, का बताई जौन है। कौन है रे? कलयुग के समय में जौन है, हम ई देखत हई भैया कि सबके मेहरारू जौन है ना, अपने मनसेधु का ट्रेन से उतरते नहीं किडनैप करवा लेती, मरवा डावत ही जौन है, ड्रम में भरवा देती। लेकिन हमार एक मेहरारू है, कलयुग में भी जौन है ना, सतयुग के नारी पाए ही भाई, बहुत सेवा करत है जौन है। कबो अब हमका जौन है नहीं चाहत कि हमार पति जौन है दुख में रहे, लेकिन हम देखत ही आज के जमाने में मेहररुआ कुटवाए डावत हैं, मरवाए डावत हैं। ऐसे मेहररुअन का का बताई, जब आग लागे, बर जाए, पैदा न होए, नसूड़ होइ जाए उन सबके चोरकटन के। हमार मेहरारू, लेकिन भगवान हमका तो बहे भगवान, हमका बहुत बढ़िया मेहरारू अच्छी दे है मालिक, कि हमार मेहरारू हमेशा तेल बुकवा ले, हमका ओरखते रहा था कि हमार पति देव कब आवे, हमार परमेश्वर कब आवे। चलत ही आज, आज सेवा पानी हमहू करवाऊ भाई। लेकिन यार सोचत 5 साल होइ गवा जौन है गाँव छोड़े, कहूँ हमरो मेहररुआ तो नहीं बदल गया है, नहीं तो हुआँ घरे पहुँची इंतजार करवाओ तो कोनो बोलाए हो चपवाए डावे तुरंत। हमका तनी से चौकन्ना होए के पड़ी, होशियार होए के पड़ी। यही मेहरारू के चक्कर में जौन है भैया हम परदेस जौन है जाए के पड़ा, माई बाप का हमका छोड़े के पड़ा भाई। पर जौन हमका पैदा करे, 5 साल होइ गया उनके शकल नहीं देखे मालिक। हमका लागत है जौन है अब भाई महतारी हमार देखी जौन है तो बड़ी खुश होइ जाई, बड़ी खुश होइ जाई हमार महतारी जौन है कि हमार सपूत आइगा। आई पतोहुए जौन दूसरे के बिटिया आ जाती तो माई बाप के कोनो कदरे नहीं करती। बतावा, 5 साल होइगा, कबो फोन करके ना कहिए कि राजा चला आवा। अब जात ही ओरे मन से ना आई भैया ना, तो कहबो ना करत जौन है कि चला आवा। का करी, हमार माई रोए रोए के हमसे कहा कि बेटवा चला आवा, तो का हम तो उसका देखा चाही थी, हमहू आए गए अपने गाँव भाई। कौन है? लेकिन इतना थक गए, का करी, रस्तवा बदल गा है कुछ हमका लागत है। रुको जरा। मेहरारुअन के चक्कर में जिंदगानिया भई खराब, कैसे बानी जिंदगानी सुनो धनिया हमार। का भैया परदेसी? हाँ, हाँ, और भैया का हाल यार? राम राम। राम राम। का हाल चाल यार भैया तोहरे लड़कन बच्चन के हो? का से हमार बियाह कब भा है? रड़ुई तो मरी थे सब। अबे तू रड़ुआ यहाँ का यार? अरे सदिये नहीं भई भैया, का करी? 5 साल होइ गवा हमका परदेस कमाए बे, आप 5 साल बीत गए, तोहार शादी नहीं पर तोहरे अम्मा बप्पा से बताए दे यार, रिक्वेस्ट कर लेवा कर कि अम्मा हमहू तैयार होइ गए, शादी बियाह कराए दे भाई। का बताई भैया? चुप, रोए से काम ना चली अपने अम्मा बप्पा से। अच्छा, ई बतावा, हाँ। हमरे लड़कन बचवन ठीक है कि नहीं यार? का भैया, तुम बकचोदे है का? का भवा यार, बकचोद कहा था यार? तो का शहर जाए 5 साल होइगा, तो मेहरारू दूसर भतार कैलिस। ई का भवा हो? का कहा, हमार मेहरारू दूसर कैलिस? आउ का? अरे यार, ई कैसे हो सकत भाई? जौन है, हर महीना जौन है 50,000 रुपया लगावत रहे ओके खाता में, जौन है यही करे खातिर का यार? झूठ ना बोला यार, जौन है भड़कावा ना यार। नहीं हम घरे जाब ना, जौन है आत्महत्या कर लेब, जौन हमार मेहरारू दूसरे कैलिस बतावत है यार। का करबे, आजकल कलयुग जमाना चलता है। तुका कैसे पता जौन है यार कि जौन हमार मेहरारू दूसर कैलिस? हमार मेहरारू सतयुग में जौन है ना, सती अनसुईया है, सती अनसुईया। हाँ भैया। हाँ। तुहिन ब्रिजलाल के बेटवा है का? हाँ भैया, हम ही ब्रिजलाल के बेटवा ही। अच्छा, तोहरे नाम राजू है? हाँ, हम ही राजू है भैया। पहचाने न, पहचाने नहीं का यार? कहूँ बदलाव तो नहीं भा, 5 साल में होइ गया। अरे तो 5 साल बाद तो भाई थोड़ा बहुत तो बदलाव होबे करत है आदमी। हमका लगा तो पहचान नहीं पाया, तबे समझ गए हमार मेहरारू कैसे गड़बड़ हो सकत है। बतावत है कि दूसरे कह ले, कौनो और के कह ले हो यार, हमार नाम राजू है, हम ही नहीं। का भैया? हाँ। यार तुका 5 साल होइगा शहर में रहे दे। हाँ, हाँ। और यार तुका एक तो बात ही नहीं हमरे समझ में आवे। हाँ। तू यार शहरों में एक मेहरारू करे हो गया, हाँ। और गाँव में। ए, चुप रहे सारे, बताए ना, बताओ, 5 साल बीत गवा, तो कैसे बीत गवा? शहर में तो रखेंगे परी, एकाध ठो तो रखे के परी, जौन खाना आखिर के बना के दे सारे। देखे, बताया जिन यार भाई, एके मतलब तोहरे गोड़ हाथ जोड़ ली, बताया जिन जौन है यार। एके मतलब तू साले धोखेबाज हा। धोखेबाज नहीं ना, जौन है, 50-50 हजार रुपया हर महीना अपनी मेहरारू खाता में लगाई थी, और हमार मेहरारू जानत है ना? हाँ। बढ़िया घूमत है, शॉपिंग करत है, यहाँ बड़ी खुश। अबहीं देखते मान ना, अगर खुश ना हो जाए, खुश ना हो जाए, हमरे ऊपर जान ना छिड़क दे, तो हम अपने बाप ब्रिजलाल के पैदा ना है। का बताई भैया? हाँ। तुका तो अपने दिल की बात तो बतौते नहीं है। बतावा, तोरे दिल में का बात यह है? अरे बता दे तो तोरे हार्ट अटैक आ जाई। अरे बतौबे जब ना है, हार्ट अटैक ऐसे अपने आप से आवत का? बतौबे तब मर मुर जा तो बवाल है। अरे यार, हम कहते ही ना मरे, बताओ आखिर बात का है, बतावा यार, पहले मर जाओ। नहीं, मर मुरा जब तो हमें रूम कब भगा? अरे दस ससुर जौन है यार, कहते ही बताओ जौन बात हो जौन है, हम बतौबे की साले जौन है, पहले जौन है हमरे हार्ट अटैक आ जाए। अरे बात जौन हो बतावा आखिर। तोरे आ जाई भैया। अरे हमरे हार्ट अटैक नहीं आवत यार, खाए पिए चंगा है, बकलोल है यार, तुका बतावे का नहीं यार। सही बताई ना भैया? हाँ। तो तोहार मेहरारू दूसर भतार करे है। अरे यार, तू बार बार ही बतिया कह के तू चाहता है कि फिर वो शहर चला जाई वापस भाई। एक तो 5 साल बाद आए ही और तुका जानकारी नहीं ना यार। तू ऐसा भैया, तू जा अपन काम करे, जा, जा। यही बतिया बतावे के रहा ना, तू कहा था उल्टा महन के। जा, ए भाई, जा, जा। कौन है यार? कहाँ जाई? अरे यार, तो हमार कौन गलती है? जब हुआँ हम शहर में रहे, हम मेहरारू कैले, अगर ऊ गाँव में रहे, ऊ कैली तो का बुराई है सारे जौन है? अब हम आए ही, अब कुछ ना करे, और का चाहिए हमका? चूतिया है का यार? एके मतलब अरे हटा यार। समझ गए, समझ गई, साला चोर है। अबे साले। कहूँ यार, जौन है वो बंटहवा सार सही तो नहीं कहत है, जौन है कि हमार मेहरुआ कहूँ सही दूसर न कैले होए। तो आज के जमाना में मेहरुआ में भरोसा करे लायक नहीं ना। अब तो हमार जी धकर धकर करता घरे जाए ना। कहूँ ऐसा तो नहीं कि जाई और व्यवस्था करे होए, हमका रेत डावे सारे जौन है। भगवान, ये तो रास्ता में बड़ा खुशी खुशी आए शहर से, लेकिन जौन है अब बहुत डर लागत है भाई। इस समाज का देखते हुए, औरतन का कांड देखते हुए जौन है हमार तो घर जाके मने नहीं कहत है। अब का करी, वापस चला जी का है इसे? जैसे जैसे हम घर के पास पहुँचे थे, हमरे दिल के धड़कन बढ़ जाती है। सही कहत रहन सा जौन है कि कहूँ हार्ट अटैक ना आ जाए जौन है। हमका लागत भैया, हमार तो घर जाके मने नहीं कहता, मेहरुआ के ऊपर हमार विश्वास हट गा। हमका लगा सारी पूरी धरती के मेहरुआ छिनार निकर गई का? इस सतयुग में सती अनसुईया जैसी मेहरारू हम पउबे नहीं भाई कबो जौन है। अब हम घरे ना जाब, हमका लागत है ना। एक मन कहा था, चाहे चला जाई, हो सकत जौन है। महुआ के झूमे डरिया। अरे परदेसी साहब, राम राम। राम राम भैया, राम राम। मनोहर के बेटवा है ना तू? हाँ भैया, पहचान गया का यार? अरे यार, मनोहर के बेटवा जौन है, एकदम मनोहर के तो परा है तू जौन है। हाँ यार, तू तो बहुत दिन बाद आवत हा भाई। 5 साल हो गया भैया, 5 साल हो गया हो। तो पार्टी वार्टी देबे भाई, शहर से कमा के आया हा। बतावा यार, जौन चीज होई बतावा, खवाओ पियो, मुर्गा खाबे, बकरी खाबे, बोकरा खाबे, भेड़ा खाबे, भैंस खाबे, का खाबे, काहे खाबे? भाई हम ना मांसाहारी नहीं भैया, एकदम शाकाहारी है। अरे तो तुका वो खवाओ यार, बिरयानी खवाओ, पनीर, पनीर, पनीर। हाँ। पनीर खात, तू सब मशरूम खाते कि नहीं खाते? ई सब थोड़ा कम खाई थी। अरे ओका गाँव में कुकुरमुत्ता बोलत लोग, कुकुरमुत्ता। अरे छी यार, तू कुकुरमुत्ता भाई, अरे वही खात का? बड़े बड़े लोग कुकुरमुत्ता खात यार, कुकुरमुत्ता में प्रोटीन पाई जात है। तो भैया। अच्छा सब छोड़ा जौन है, काका ठीक है कि नहीं ठीक है यार? हाँ भैया, हमार पप्पा ठीक है। चला ठीक है जौन है, हमारे लड़कों बच्चों ठीक है सब? तोहार लड़कों बच्चों? हाँ हाँ, सब ठीक है भैया ना? आपका नाम राजू है ना भैया? अरे यार तू सब। अरे भैया, 5 साल बाद तू लौट के आया है, तोरे चेहरा पे। का कहे भैया? अरे भैया, हम कहे यार, आप राजू हैं, थोड़ा शहर वहर में औरत औरत कइ लेहे हैं, काहे काट थी? नहीं यार, एको औरत नहीं करा, हमरे घर में खुदे औरत या का करे औरत के भैया? काहे कि यार भैया, हम तो सुने कि जौन जौन आदमी शहर वहर में रहा थी ना, थोड़ा अकल्ले मन अरे नहीं यार, मरवाए डावत ही मेहरारू, शहर के मेहरारू मरवाए डावत, जानता, अगर पैसा कौड़ी समय से ना पाए तो जान से कतरवाए डावत। ई गलती कभो करे जिन, जौन शहर में जाए कोनो मेहरारू उहरारू ना करे, जौन ना तो बहुत मार खाबे, जौन ना जिंदगी से अगर हाथ धोवे का है तब गलत काम करा भैया, जौन लेकिन भैया, हाँ। 5 साल बाद आया है, लेकिन यहाँ तोहार मेहररुआ कुछ कांड वांड कइ दे रही ना, बहुत तगड़ा हाहाकार होइ गया। तुका पता वता नहीं लगा का कुछ? यार, हमका जौन ना रोज फोन, तू सब यार, गौना में सही बात यार, का सकल फैल गया है जौन ना कि मार हाहाकार मचाए दे यार। अरे मेहरारू होई का जौन ना कि लिल्ली घोड़ी होई का पूरे गौना में उछलत रहत का यार? कौनो तुका ई बात बताई थी, काम का लागत कौनो लौंडा? अरे एक लौंडा बंटावा मिला रहा ना, वही ओके सुकुरुआ का लड़का मिला रहा ना, का जौन ना, हाँ। वही सुकुरुआ का लड़का मिला रहा ना, बंटावा जौन ना बताई जौन ना कि तोहरे गाँव में जौन ना है तो मेहरुआ के बारे में बतावत रहन यार हमरे का है। तो का वहाँ मेहरुआ जौन है? लेकिन भैया, हाँ, बताओ। छिनारे निकर के का वहाँ मेहरुआ यार? तुम तो सारे 5 साल बाद लौट के आए हा। अरे का करी जौन है, रोज 6 महीना में लौट के तबो कहा जौन है मने कि अरे इनके दीदे नहीं लगा शहर में, माई बाप का इनके दीदे नहीं लगा शहर में, मेहरुआ का इनके दीदे नहीं लगा शहर में। तो बताओ 5-6 साल पहले आ जी तब दिक्कत, बाद में आई तब दिक्कत। आखिर हम सब का करी, परदेसिया आदमी के कोनो जिंदगी नहीं न का यार, न कोनो इज्जत ही है का उनके सबका। देखा भैया, गाँव के मैटर है, एक तो मेहरारू के ज्यादा अक्सर बात जनता केतना फैलत है, वो तोहार मेहरारू यार नाक कटवा दी पूरे गाँव में। अरे यार, हमका पहले गाँव घर पहुँचे दे, पहले देखी, पहले मैटर का लेकिन है। भैया, ई ना कहा कि फलनवा के बेटवा कुछ बतावत रहे, तनी भैया, हम यही कहब, 5 साल बाद आए हैं तो आप थोड़ा अच्छे चलिए घरे, व्यवस्था के साथ देख दुख के कौनो मैटर अच्छा, तो नहीं करे ठीक है। घर में। हम बस के जाब भैया, जौन अपन सावधानी अरे भैया, कहते तो तोहार हम लेते चली थी यार, इतना दूर से आ, गाँव के आदमी तोहार कुछ हेल्प कर दिलावा दिया, जोरवा लेते चली अपने घरे। ले यार, अच्छा यार, चला। चला, बस, लेकिन भैया कुछ मीठा उठा तो लायन होबे यार। अरे सब लाए, मीठा लाए, रसगुल्ला, उसको एमा ना ले यार, मेहरारू एमा खातिर कुछ न ले। तुका सबके रात में पार्टी दे दे, मेहरारू मीठा यार भाई, एका छुया ना जौन है, ठीक है लेकिन ना? भाई जाने, लेकिन भाई, हाँ। आज बहुत दिन होइगा भाई, समझ ला कि नशा खातिर 1-1 रुपया खातिर तरसत है भाई। तो एका लेके ना भागे यार। अरे ना भाई, यही तब तू सब धोखा एका ना लइ जा मोर भैया, बात तो समझे मार, पहले बतिया सुन। अरे लावा यार, हमका विश्वास नहीं होता है तोरे ऊपर। हम एका अरे तोरे बात विश्वास हमका नहीं यार। हाँ यार, आप बात समझे में एका लेके भागा, हम कहा थे भाई। ना, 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 आप शहर से कमा के आज कुछ 1000-500 कहीं खर्चा करी, नशा खाली तरसत है, ई कहा था। नशा करे लागा, नशा है नशेड़ी आदमी के ऊपर हमका विश्वास एक पल के नहीं, तू सारे हमारे लेके झोरा भाग जा, तो तुका जौन हम लेके तोरे पीछे बुग्गी से तुका ढूंढा, पैदल आदमी तो थक चुका है, 100 किलोमीटर पैदल चला आई, थक गई। तू यार, गोड़ मींज दी तो ए भाई, ए भाई, गोड़ हमार ना मींजा, हमका छोड़ दे यार। मजाक करत रहे तुझसे यार, लावा, अच्छा ले चली। नहीं यार, अरे, हट, अब हम ना अरे हमारे यार, गाँव के आदमी हम अरे, अब हम ना देब यार, हम अकेला चला जाए, तू जा। अरे भाई, तू का मजाक लागत विपिन का। अब तोहार यार, भैया, अच्छे ले चली लावा जा। ए भाई, कहा तोरे गोड़न गिल्ली, हमका अकेलवा जाए दे भाई। चला ठीक है भाई, लेकिन हाँ, भाई, राम राम। भाई जान लग तोरे घरे अब अरे कुछ व्यवस्था व्यवस्था करबे। भाग सारे का। ठीक है भैया। होई गइले अपने दुआरवा हो, सुनो धनिया हमार हो, आइ गए हम अपने गाँव। हमें पूरा बदल गया यार, गाँव के एकदम हरा भरा गाँव नजर आवे लागे, एकदम बदल गया भाई, इसमें सब पाल नहीं आए सब जगह। घर में कौनो नहीं न का यार, पता नहीं कहाँ चले गए। अरे आर्या, ओ आर्या की माई, देखा हम आइ गए हो। आर्या, ओ आर्या की माई, अरे देखा हो, आइ गए पूरे घर में यार। वाह, सही कहत रहे का, लौंडवा जौन है, पता नहीं कहाँ है, जौन है, देखा तो नहीं ना। चल छतप देखी तो। छतप देखी है, छतप गए हैं का यार, ये सब। यही है, जब ना 5 साल बाद आए तो सब कुछ बदलाव बदलाव नजर आवता है। कहूँ मेहररुआ तो नहीं बदल गया है? लगा तो सब बदल गया है। हेलो, रख दे फोन, लागत हमरे घरैया आइ गए बाटेन। जब हम कहब तबे करे फोन, ठीक है, रख दे। हेलो, लुपुर लुपुर बीच में करे ना, नहीं आइ गए बाटेन, नहीं पकड़ जाबे। अब रख दे फोन। कस हे आर्या के मम्मी? तू आ गया का हो? आहो यार, अभी सुबेरे जनत यार, तोहरे खातिर जौन है दौड़त आवत है स्टेशन से जौन है, और घरे छता तू का करत यहाँ जौन है, घर में कौनो नहीं ना जौन है, का बात यह है? कुछ नहीं, मोबाइल देखत रहे हैं। अरे कौनो बात नहीं ना, और भले आ ना, ठीक है ना? हाँ, हाँ, ठीक ही है। यार। हाँ। अरे एकदम निर्लज्ज होइ गया का, गोड़ ओड़ तोहार बाप धरिया आके इतने अरे भुलाए गए रहे। 5 साल बाद आए ही। भुलाए गए रहे। अरे भुला जाबे करबू, मनसेधू भुला जात कौनो जौन है, 5 साल बाद आए, गोड़ धरे कहत ही भैया, तो गोड़ धरत यहाँ है। अब बता यार। हाँ। अरे एकदम निर्लज्ज होइ गया का, गोड़ ओड़ तोहार बाप धरिया आके इतने अरे भुलाए गए रहे। 5 साल बाद आए ही। भुलाए गए रहे। अरे भुला जाबे करबू, मनसेधू भुला जात कौनो जौन है, 5 साल बाद आए, गोड़ धरे कहत ही भैया, तो गोड़ धरत यहाँ है। अब बतावा, सब ठीक ठाक है, नीक नीक ना? हाँ, हाँ, और सब बढ़िया है। तोहरे बिना जानत यह हमार दीदा नहीं लागत रहा ना, जब से ट्रेन में पकड़े है, ट्रेनिया पर बैठे है, लागत रहा कितनी जल्दी घरे पहुंच जाई, अपने आर्या के मम्मी के देख लेई। अच्छा। समझियो? बहुत दिन बाद आया, 5 साल बाद। ले पकड़ा जौन है, तोहरे खातिर के सब सामान लाए। लेके आया? अरे इतना सामान लाए कि देखत देखत जौन है तोहार रात होइ जाई, सुबेर होइ जाई, भिनसार होइ जाई, लेकिन एक देख ना पाऊबो। जानत यहाँ रे माई, हाँ। बड़ा सामान तोहरे खातिर के लाए हो, एक महीना पहले से खरीदारी शुरू कइ देहे जौन है। अच्छा। हाँ, तो हम कहे जौन है कि ले चली सब सामान, नहीं तो जौन है गुस्सा उस्सा आ जाए कहूँ। और सब ठीक है ना? हाँ, हाँ, और सब बढ़िया है। तोहरे चेहरा पर कौनो चिंता नजर आवत है यार, कैसे, का कौनो बात है का? यह जौन है यार, एक माई, कौनो दिक्कत उक्कत यह है का तोका जौन है? अरे, खुश रहा के चाहिए तुका आज के दिन जौन है कि आज परदेसिया आया है, खुश तो है ना तू? हाँ, खुशी है। कौनो दिक्कत है ना घरे में? नाही, दिक्कत कुछ नहीं है, तू आएगा, दिक्कत कुछ नहीं है। हाँ यार, अरे अब दिक्कत काहे रही रानी, ढेर दिन बाद तोका देखत देखत हमारी नजरिया ना, नैना नैना से वार करब रानी। अब बहुत दिन होइगा तुका देखे हुए, जो 5 साल जानत यार जैसे बिताए तोहरे याद मा। ई पैसा ना होत ना, तो जौन शहर के कुकुर आन से भेंट ना होत, लेकिन साला ई पैसवा सब कुछ करावत नहीं, तुका छोड़ के जाए के हमार मन नहीं कहत। तुसे बहुत प्यार करी थी हम। हम तो तुसे बहुत प्यार करी थी। अरे यही चाहबे करी थी कि जौन है कि तू हमसे खूब पेल के प्यार करा जौन है। अब हम आए गई, दोनों मिल के प्यार करा जाई। हाँ, ठीक है। चला जौन है, लड्डू पेड़ा सब लाए ही। देखी जौन है, पड़ोसी उड़ोसी के ना बांट दी जौन है, तू अकेले खायो चाप के, अम्मा बप्पा के जरूर दे दियो, ठीक? ठीक है, ठीक। अरे कुछ सुनावा जौन है, गाँव के हाल चाल, राव रंग, ससुरारी के बात बतावा, आपन बात बतावा कि चुप रहबू तो आखिर कैसे हम जानब शहर गाँव कैसे है? अच्छा, ई बतावा आर्या के पापा, तू बहुत खुश नजर आवत हा, तू ई बतावा, 5 साल कैसे शहर में बिताया है? 5 साल? अरे, 5 साल पता ही नहीं चला शहर में कैसे 5 साल बीत गवा। हमका लागत कौनो को तू रखे रहे, वही बरे आए तू 5 साल बिताए ले गया। ए आर्या के माई, ई तो तू बात गलत कह दिया। बतावा, शहर में पराया देश मा पराया नारी के ऊपर विश्वास ना करे के चाहिए। पराया नारी बहुत धोखेबाज होत ही। जानत यहाँ कहूँ मरवा, पराया नारी जौन यहाँ चाहत गर्दन कटवा रही हैं। ना, ना, ना। तू हमरे ऊपर आँख बंद करके विश्वास कैला कि हम धोखेबाज नहीं ना। तोहका चाही थी, केवल तोहका चाही थी। हाँ। एक बात तुसे पूछी? हाँ। 5 साल में जौन है, गाँव में बहुत अफवाह सुना है जौन है कि तोहार मेहररुआ ई कैले है, तोहार मेहररुआ ऊ कैले है, लेकिन हमका केहू के ऊपर विश्वास नहीं रहा है। दो तीन ठो लड़कवा जौन है गौना के मिला रहे हैं, तो कहा जौन है कि तोहार मेहररुआ ऐसे आए, तो देखो भाई जौन है, अगर कौनो दिक्कत भा हो तो कुछ ऐसा ना करियो जौन है कि हमरे जिंदगी नाश हो जाए। कौनो बात तो नहीं ना ऐसा? नहीं, ऐसा कौनो बात नहीं है। अरे तब तो ठीक है। अरे हमारी दुलरिया, हमारी बानो, हमरे रनिया, आवा चल कटी माजा तू हो सोन रनिया। माई। हाँ। अरे इतनी दूर से आए ही, बहुत जोर भूख लाग गया है, खाना वाना पानी वानी के नहीं पूछत या पूछा, ले आवा खाना वाना, कौनो बात हो तो हुक बताया जाए ना। कौन बात है? चला दे खाना वाना, चला खा। हाँ, खाना वाना दे, नहीं कौनो मन मा अगर तोहरे कुछ होए, भरम भरम तोका बताए दे, कौनो समस्या हो जौन है, ई नहीं जबरदस्ती वाला कौनो बात नहीं ना। तो हमरे मन में तोहरी की तरह कुछ नहीं है, ठीक है, जैसे तू 5 साल बिताए के आया है। अरे तो 5 साल कैसे बिताए आई, वो हमहू जानत ही। चूतर कट गा, कैसे बिताए, देखा था, चूतर कट गा, रिक्शा चलावा, चलावा, रिक्शा चलावा, चलावा, तो हमार चूतर कल्लात है, जानत यहाँ। हाँ। अब चले जौन है, चला खाना वाना दे, नहीं बहुत जोर भूख लागी है, पेटे में जौन है, समझ ला चूहा लड़त है हमरे पेटवा में यार। चला दे। हाँ। चला खा। एक बात ही बतावा। हाँ। आज जौन है, अरे सब सामान रख ला कायदे से जौन है। हाँ। केहू के देखू जौन है, बताए ना जौन है कि परदेसिया आया, यानी सब मिठाइया उठाइया सब लाई लिहे, अच्छा तोहार। ठीक है, ठीक है। तोहरे बिना रानिया रहब ना एक पल, और जब धोखा करबू हमरा संग वापस चला जाब। अगर धोखा करबू तुरंत वापस चला जाब। ठीक है, बताओ अरे माई। हाँ। तो हमरे बिना रतिया में कैसे रहत रहे बेटा पाए? तोरे नींद उंद कैसे आवत रहिस? वीडियो कॉलिंग तुका देखत नहीं रहे का? हाँ, हमहू सोचत रहे हमार मेहरुआ कैसे रतिया में रहत होई, जौन हम तो यहाँ परदेस में आई, कैसे मेहरुआ हमार रहत होई हमरे बिना। यही सोच सोच के हमहू बड़ा अफसोस करत रहे। अब कबो कबो मन करे कि रतिया में भाग जाई, लेकिन का करी, ड्यूटी करे के पड़त रहन, 24-24 घंटा ड्यूटी करे के पड़त रहन। नहीं तोहका छोड़ के कबो ना जाए जान रानी, तोहका छोड़ के जाए के बिल्कुल मन नहीं कहा, लेकिन का करी, बड़ा मजबूर है। ई साला पापी पेट ना होत ना, तो तोहका जाए के छोड़ के देखे कि दूसरे के हमार जौन है मुअंसर ना होत, ई पापी पेटवा करावत है। बात तो सही है। सही है ना? जब से तोहका बियाह करे, तोहके साथे ना सुखे सुख पाए, तू हमरे खातिर हमार जौन है ना सती अनसुईया से कौनो कम नहीं ना। ई कलयुग में ना तू हमरे लिए हमार लक्ष्मी यहू, हमार धरोहर यहू, हमार प्राण प्यारी यहू, हमार कजरहिया। हाँ। वो अपन बिटिया कहाँ है, आर्या कहाँ है, हो जौन है यार? स्कूल भेजे हैं उनका। स्कूल गए हैं का? हाँ। चला तब ती खाना पीना खा, तब ती स्कूल से आ जइहैं। ठीक है, चला। है ना? ठीक है, ठीक है। चला जौन है, खावा, चला खाना कुछ बनाया है ना ठीक ठाक, बढ़िया तगड़े से। और का? पनीर, कचौड़ी, पूरी, सब चीज बनाए हैं। अरे जियो मेरे करेजा।